भाई लोग, कुछ साल पहिले के बात हउए, जब हम इलाहाबाद पढ़त रहे, छोटा बघाड़ा में रहत रहे। भइया, 15-20 दिन महीना पे राशन पताई घट जाए या पैसा कौड़ी घट जाए, तो भइया आवत रहे, घरे से लेके जात रहे। स्टूडेंट लाइफ में भइया संघर्ष बहुत ज़्यादा होत है, जाने। आप यह समय पढ़ाई करत हो या भइया पहिले पढ़े लिखे हो, तो अच्छी तरह समझ सकत है। भइया, एक एक रुपया बचावे के भरपूर कोशिश होत है। महीना के 2-3 हजार रुपया मिलत है। कापी किताब, कोचिंग के फीस, रूम के खर्चा के अलावा भइया मोबाइल के रिचार्ज, अगर भइया गर्लफ्रेंड वगैरह का के बात, उहू के रिचार्ज, तो भइया बजट बहुत गड़बड़ाई जात है। तो भइया अगर बीच बीच में थोड़ा पैसा के मदद के जरूरत होत है, तो घरे आवा जात रहा, तो फिर लेके जात रहे। तो ऐसे ही भइया एक दइया हम घरे से जात रहे, तो राशन पताई बोड़िया में गठियाए लिहा भइया, और 300 रुपया हमरे माता जी दे दिहिन, कहते, "हला लेहे जा।" तो भइया गए हम स्टेशन पर जौनपुर पैसेंजर पकड़े, जौन जौनपुर से प्रयागराज जात है। तो भइया जहाँ से हम गाड़ी पकड़ी थे ट्रेन, वहाँ भइया टिकट नाहीं मिलतइ। तो भइया बड़ा डर रहत रहा हमेशा टीटी के कि कब पकड़ ले, कब ना पकड़ ले। तो ज़्यादातर स्टूडेंट भइया बिना टिकट के ही आवत जात हन, काहे से कि भइया 200-400, 500, 1000 उन्हें मिलत है, तो इहो तक का टिकट लेबे यार भइया, इतना रहे तो कौनो कापी किताब कुछ काम दे जाए। तो भइया ए नाते बिना टिकट के जात हन। तो उहे भइया और हमरे स्टेशन पे तो टिकटो नाहीं मिलत रहा। तो उहे भाई साहब बैठा रहे, तब से एक जने भाई साहब हमरे गउँवा से थोड़ी दूर पर एक जने भइया उनहू प्रयागराज जात रहेन, तो भइया ले रहेन दूध। तो उन्हें हम कहा, "यार भइया, दूध लेके जिन चला करे यार भाई साहब, बड़ा अशुभ होत है।" तो कहा, "अइसन कौनो बात नाहीं होत है, जाने भाई साहब, हम ज़्यादातर ये घर वाले यही कहते हैं कि दूध न खाए के जाए के चाहे कतौ, न भइया लेके जाए के चाहे। ट्रेन आए भइया, पकड़ लिहा जाना जौनपुर पैसेंजर, जौन भइया प्रयागराज जात है।" तो भाई साहब पहुँच गए हम जंघई स्टेशन। तो जैसे भइया स्टेशन पर खड़ी भई गाड़ी, तो भइया देखा स्टूडेंट जितना एहर के होत हैं भाई साहब, उ जंघई प्लेटफार्म की तरफ नाहीं उतरतेन, ओकरे अपोजिट साइड उतर के खड़ा रही, जब फिर ट्रेन चले तो फिर बैठ जइहीं। जे जे इलाहाबाद पढ़त होए, इलाहाबाद ही नाहीं, हर जगह, लखनऊ, बनारस, कहीं भी पढ़त होए, अच्छी तरह जानत भइया कि टीटी और स्टूडेंट का हमेशा 36 का आंकड़ा रहत है। और भइया अगर स्टूडेंट जान जाते हैं तो टीटी लोग भाई साहब बड़ा हड़पेल होते हैं। हमरे प्रयागराज के भइया टीटी बड़ा हड़पेल होत रहेन भाई साहब, जेबवा में हथवा नाई के पैसवा निकाल लें जाने। अब तो भाई साहब नाहीं बताइ सकित। तो भइया गाड़ी पहुँच गई फाफामऊ। तो जे जे भइया प्रयागराज पढ़त है, उ अच्छी तरह जानत है कि पैसेंजर गाड़ी फाफामऊ में 1-1, 2-2 घंटा रोक देत है। और भइया उहू रूट पे सुल्तानपुर से प्रतापगढ़, ऊंचाहार, कानपुर, लखनऊ से भइया ट्रेन आवत है। तो आदमी भइया जितना स्टूडेंट भी रहत हैं, उहो भाई साहब फाफामऊ से चेंज कइ के प्रयागराज पहुँच जात हैं। तो भइया हम बैठे रहे, काहे से कि राशन पताई ले रहे, तो हमरे सथवा जौन दूधवा ले रहे, वो भइया हमरे अपोजिट साइड सिंगल सीट पे बैठा रहे, हम यहाँ कैती बैठा रहे। और भइया ईयरफोन लगाए के बढ़िया गाना सुनत रहे, इतने में भइया ट्रेन के अंदर टीटी आइ गे भइया, जाना। तो जौन भाई साहब हमरे सथवा दूधवा ले रहेन, वो तो भाई साहब खूब भौकाल रहेन कि हमारा ये पहचान है, वो पहचान है, और हम तो भइया शांति से बैठा रहे। तो इतने में कहा, "तो पैसा लाओ, 270।" हम कहे, "भइया यार, 270 रुपया।" हम सोचे, "सरवा यार, 300 रुपये मिला बा भाई साहब, 270 रुपया इन्हें दे देब, तो 30 रुपया ले जाए का घंटा छीलब।" उहे भइया हमरे समझ में ना आए कुछ, तो हम भाई साहब बैठे रहे, कुछ बोलत ना रहे। टीटी उतार के भइया ले गवा प्लेटफार्म पे, जाना। तो जे दूध ले रहेन भाई साहब, वो तो मार खूब बक्कत रहेन भाई साहब कि "अरे सर, ऐसा नहीं होता, ऐसा नहीं होता, स्टूडेंट ये सब।" हम तो भाई साहब शांति से खाली सुनत रहे। तो भाई साहब बाई चांस ट्रेन भाई साहब हारन दे देहेस, तब वो भाई साहब हम चुप मार के खड़ा है, कुछ बोलत नाहीं है, जाना। और जैसे भइया ट्रेन स्पीड पकड़ेस जाना, वैसे भाई साहब बैगवा ऐसे अगवा केहे भाई साहब, और उहे पिछमुड़िया भाई साहब भागे जाने। और भाई साहब टीटी रच के दौड़ाए भाई साहब, ट्रेने में हम चढ़ गए। और भाई साहब ट्रेने में चढ़ते मान वहाँ कैती उतर गए, बोगी में रुके नाहीं, वहाँ कैती उतर गए। तो फिर भइया ट्रेन एक बोगी आगे गए और हम भइया एक बोगी पीछे गए, फिर ट्रेने में चढ़ गए। अब देखा तो भाई साहब हमरे ई डर लगत रहा कि कहीं टीटी चढ़त नाई गवा ट्रेनिया में। वही भाई साहब वही कोने खड़ा रहे चुप मार के जाने। और जैसे ही भाई साहब प्रयाग स्टेशन गाड़ी पहुँची भाई साहब, फटाफट उतरे भाई साहब, अपन राशन पताई लेके पहुँचे भाई साहब छोटा बघाड़ा रूमे पे। तो भइया ई स्टूडेंट लाइफ बड़ा संघर्ष के बा भाई साहब, जाने। 270 रुपया भाई साहब टीटी बचावे के चक्कर में दौड़ भाग के भाई साहब, जाने, तो जान बची लाखों पाए भाई साहब। तो आप सबके साथे अइसन कौनो घटना भा होए तो भाई लोग जरूर शेयर करा, और वीडियो पसंद आए हो भाई साहब स्टूडेंट लाइफ का, तो तो भैया शेयर एक जरूर कइ देहा। बहुत बहुत धन्यवाद, लव you भाई।